या, कुंभकर्ण के छठी औलाद के देखा, टांग फैलाए के सोवत है। बस सोवाइन कसो, पहले निकुरा देख के मुक्का टूट जाए नाक साक। कौन है डिस्टर्ब कर रहा है? अब भाई अंग्रेजी छटवाए थी, राती वाली उतरी है ना का? हट रे। ए! हट रे! हाँ? हट रे हम! हट रे, कहाँ लेके आया हा? सपने में डांटत रहे। हम मच्छर आई का जो इसका खड़ा होता है। हम कहे सपनवा में चरचरात के है, सही सही चरचरात के है, सामने वहाँ। चुपचाप उठ जा, लड़किया पकड़ा अपन, जौन पैदा करे है, पैदा करके बहुत नीक लागे। हम पैदा करे? हम पैदा करे है। सोवे जा यार, तू जा पहले। लड़के लेबे कि ना लेबे? लड़के लेबे कि ना लेबे? अबे जनेऊ धारी जौन बना है ना, जाने रे, हाँ। उठा ले। पकड़ा कहाँ लड़किया। जाए उठ के? लड़किया संभारा। और लड़किया हमार रोवे के ना चाहे, मैं तोको छोड़ के कहूँ जाया। दुनिया भर के काम बा हमरे लगे। अरे यार, तो एक मिनट सोवा ना देबू, यहीं ऊपर लेटाए दे लाई के। बोले जिन ढेर। और अब दूसर एक लड़का पैदा करे के बाद सोचे जिन। नहीं। जब एक ही नहीं संभार पावत हा तो। यार, टिटाना ढेर के ही आया। नहीं उठा के बहा दे। भाग जाइए, मूड खराब ना कर। रोवे के नहीं चाहिए मैं लड़किया। हाँ, जा। बेटा, चलो लेट जाओ तुम, हम थोड़ा घूम के आते हैं ना। शाबाश बेटा। लेटोगी ना? बहुत बढ़िया मुन्ना। लेटा, एकदम गायब हो जा भाई, ये साला सुबह शाम जब देखा तब लड़किया, लड़किया, लड़किया। बेटा लेट जाओ थोड़ी देर, हम आते हैं ना। थोड़ी देर मैंने बेटा लेट जाएगा, मान रहे हैं। ये खसक ले। कहाँ जाई यार? बढ़िया घिचवा घुस जाई, दिखावो। तू कहता। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? सारे जगह तो है, यही घुस जावा जा यार अंदर में। लेकिन साला जाम कैसे यार? तो जाऊ लाए ना। रुको जरा। ऐसे लेट के निकल जा। जा, जा। तो ससक जाए। आ जा। अब देख, अब हेरे, बहुत हेरे आवत रही जा। बस यहीं सो जाता हूँ, सुकून से यहीं सो जाता हूँ, ना कोई डिस्टर्ब करने वाला, ना कुछ। एक नंबर ठंडा है। भगवान, तेरी लीला अपरंपार। गड़िया ध्यान से रहे रे, ध्यान दे। हमार लड़किया अकेला ही पड़ी है, भगवती गाड़ा कहाँ गवा? बताओ, कहूँ दिखाता नहीं ना। हम तो अघाई गए ऐसी। बताओ, हमार नान के लड़किया अकेला खेला तो है। और कौआ उठा लेके था हमरे भैया का। इतना सीधा हमार बच्चा है, तो ओका छोड़ के चल देस। मैं रुक जा, हेरी तो पहले। कहाँ चला गा? बिट्टी के पापा, ए बिट्टी के पापा, आज अगर तू मिल गया हमका ना, तो जाने रहा। यार, परेशान। बिट्टी के पापा, कतौ दिखात नहीं ना, पूरा दुआर हेर डाले, बाथरूम के दरवाजवन सब बंद है। कहाँ गवा? वैसे ना होए, बहरे से कड़ी वड़ी मरवाई के अपना अंदर सोवत होए। अरे, अरे, कहाँ चला गया भगवान? आज हमको मिल गया ना, हम इतना खूनब, इतना खूनब, पूरा घरे में जो ना कुल हेर लिया है। बिट्टी पापा, जो हम देख ले, कहूँ मत नहीं आ, होइ सकत, कोनो भरोसा नहीं ना। जब देखा तब मुँह मारे, कहूँ एकी, ओकी, एकी, ओकी चलिन दे। का हो बिट्टी चाची? ए बिट्टी चाची। का बा, कितना के बुलावत बाटू? हम अपन काम करते ही घरे का। चल। ये हमरे बिट्टी के पापा आने का। अब हमका का पता तोरे बिट्टी के पापा कहाँ आया है यहाँ? ओका तो हियतिया हम कहे लड़का देखे, कद काल निकाल चल दे है सुट के। अब जहाँ गा हो, यहाँ केहू नहीं आया है। देख लियो अपने घरे ओरे में, बाद में निकले के ना चाहे, हम बता देते ही। नहीं है घर, हम जब देख ले तो खुद ही है। ये का करे ये वाला? कहाँ चला गया बिना बताए हमारे लड़का छोड़ के, कौआ उठा ले जावे बिटिया का। इतना जीव रोग कइ देहे बानो, अगर हियाँ अब हैरान त हाँ मनसेधू आया हमरे लगे हेरई। का करी? का हम बुलाए? तू नहीं बुलावा, मनसेधुआ की नीयत खराब ही है ना। हाँ तो जा हेरा फिर नीयत खराब का पता चला है, हम मुँह मारे ऐसे। कतहूँ और चला गई है तो। जो सही कहा दिया है। हाँ तो अब हियाँ केहू आइन नहीं है, देख ला घर में जा ढूंढ ला। कहाँ से कहाँ, कहाँ जा सकत था? गुटखा ना का पता, पिछवारे चला गए हो, नहीं दुकाने पे चला गए हो तो। सही कहा दिया। पिछवारो तो जाथिन। आज ऐसे खूना जैसे अदरक खूना जात। खलबट्टा में डाल के, ऐसे रखना थी कल चला गवा। अगर हियाँ आई है, बताइ दियो हमका। ठीक है। ठीक है? चला भाई, बताई थी इनका। कहूँ समझ में नहीं आवत है, कहाँ है? तो हमारे इतना खोपड़ी खराब होती है, एक तो तनी गर्मी बतावा रे। हेर हेर के न जनी कहाँ चला गया है। इतना तेज से गोड़ हाथ सब पिरा लगे हेरत हेरत, ना तो हुआ गन हुआ, कहाँ चला गया भगवान। तनी के बोल रहे लागत है, मन से दुआ भाग मन के छोड़ के का है राम, अब हम का करब। बहुत मूड़ पिरात है। हे भगवान, इतना काम पड़ा, हम कहाँ जाई फिर? बेटी के पापा कहाँ चला आवा अपने बिगड़ा बच्चा? अब लड़किया ना देख तो खिलावे बिना, तू कहाँ गया हो? अरे, ई गया? या के नीचवा कवन आटा है? ई कौन पी के यहाँ पागल लगल आ गया है का? रुका तो बताई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? शेर गुर्रात होए कौनो। अरे, ई चड्ढा तो लागत है पहचाना है। ओ मेरे बिट्टी पापा तो नाम है। झुक ना ते हिमा घुसा है का? आहा, कौन है? कौन है रे? अब ये कौन डिस्टर्ब करता है? अच्छा, तो तू हियाँ आइ गया, लड़के सोवत है। लड़किया देहे तो का तो? तू हमार लुकाइ गया बाट्या। ये तो पीछा ना छोड़े हियाँ, हम साला इतना अच्छी जगह पे आए, सोए। लेके आए, हम तोका बताई थी आज, आज ना। रुका रहा। ये तो आज नरक हम लड़किया देहे तो हमार गुजर गया है। कितना ना सोई। छोड़ है क्या है? फंस गया अभी मैं। निकल ले ना, निकल बे। निकल ले ना, निकल बे। फंस गया है। कैसे घुसरा है? घुसरा है कैसे? सोवे दे बुक ने। निकल, निकल। हाय। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे माई रे, मुंगनी माई। भाई, मुंगरी माई बुलाई थी हम। सोवे न दे आई। निकल जल्दी। कैसे निकली? हम ससका है। घुसत की नहीं समझ में आए, हाड़िया छोड़ लेके घुसुर गए हो ना। गड़िया तैं उठावा तब तो निकली। हम हाँ गाड़ी उठा ले बही। तो कैसे निकली? खींचा पकड़ गोड़वा। आउ तेज। आउ तेज, आउ तेज। हम गिर पड़े। ए, तो तेज से खींचबू तबे निकल पाऊ। तोरे चक्कर में हम गिर जाते, निकल जान है तो निकलो, हम तोका बताई थी। निकल तू। हम तो सोए बंदे ऐसे जगह लुका, तबो हेर ले, बतावा। निकला। मेरा वैसे होबे करत है, चाहे बिली में घुस जा, तबो खोज ले। निकला, निकला भाई, हम बताई थी, बिली में घुसारी थी। लड़किया देहे है तो तू बिली में घुस रहा है। ऐसे डंडवा मुहना में डाल देबे तो। लड़किया नहीं देखे के तने करिया। लड़किया। के करे तो है काम? ज्यादा अच्छा चिल्ला ना। उठ जाना, मैं कपार फोड़ देबे। आ जाएंगे नहाए के आया तब हमारे लड़किया छुए आप। अब हम सारी दारू निकाल देबे, जाने रहे, हाँ? दारू पिए? जौन पगला आता है। दारू पिए है? का करे हाँ? का करे हाँ, हाँ? का करे हाँ? दारू में से उड़ गया वो भाई। यहाँ हमसे चिटात यहाँ। ई जौन काड़ी अस बॉर्डर ले है ना, इनके पर डंडा घुसेड़ देबे हम। भट्ठा है। हे भगवान, तेरी भट्ठा है, लीला अपरंपार है। भट्ठा लोही में। आओ घुस बे अंदर, हाँ? लड़के का आदि संभाले के हम घुस बे। लुकाए सब है, हम फुल हेर आए पूरे गांव में। थक गए हम। हाँ, हेरू। वो बगलू का रहे है, पड़ोसनिया खिया। ककरे, ओकरे खिया गए रहे? तू जात रहा थे हम ओकरे खिया। ओकरे खिया हम देखे ही। रजनी के मैं हटावा। ओकरे खिया जा चिप्स खात रहा थे। हाँ। जाबे फिर से जाबे कहूँ। हट जा कई दिन ना। सो जा, नीचे जाके सो जा, नीचे जाके सो जा। पानी चलाओ पहले नहाई। कुछ ना चलाओ, भरा पानी और हमरो बिना भरा हाथ गोड़ धोई हम। हाँ, भर दे, धोई ली।